चुलबुला क माई रे, ए चुलबुला क माई, जल्दी जल्दी खाइ ले, खाइ के कल्ले निकर चल। अरे चुलबुला के बापा, का हड़बड़ी के मचाए यहाँ, खाए ना देते ठंडू कैसे? अरे मोटका, हम यही के मारा हड़बड़ी मचाए है कि नेवतवा यक्के मनई के मिला रहा, अपने पूरा घर आया है हियाँ। का? यक्के मनई के नेवता दे रे राम सजीवन? अरे सार, इतना कंजूसी किहिस सार, यक्के मनई के नेवता कहे रहा। अरे तो पहिले काहे ना बताया? तुम तो कहा कि कुल घर के नेवता बा, चला खाए आवा जाए। ए तो मोटकी, हम कहे नेवता मिले बा का, खाना वाना बनावे, झूठे के तेल नून खर्चा हुए आपन। हमारा तो कहा था जल्दी जल्दी खाए के निकर चला सार, राम सजीवनो ना देख पावे। अरे जो देख ले अब्बा, यही सबके सामने बेइज्जती कइ दे। अरे चुप रहते बनवरिया कहूँ, खाती सुनाई का बरबरात हा तनन कुली। अरे जितना दिया तनन बोले में टाइम पास करता है, उतनन तो 20-30 पूरी खींच लिए होते। ए अम्मा, तुम तो पूड़िए के पीछे परेशान ये है। ये देखत यह तंदूरी रोटी ऐसी बा, एका ना खाती हो का? पूड़ी और सब्जी खाली करती है। अरे बेटा, इतना बड़ा नेवता बफर सिस्टम करवाए है राम सजीवना। अरे हमें पूरी सब चीज, इतना आइटम बा, सब हम खाओ। अरे एक दाई नहीं, 50 दाई हम लेके खाओ। अरे बनवारी बेटवा, मजा आइगा आज के बफर सिस्टम खाए, मजा आइ जात बा। माने के परे, राम सजीवना बहुत रुपया खर्चा के होए, इतना बढ़िया बढ़िया आइटम बनवाए बा। हाँ, बनवारी के बापा, अब लइके यही 20-30 दाई खा जाने, अब ताकि 2-3 दिन खाए के ना पड़े घरे। अरे अम्मा, 20-30 दाई खाए के ना ये टाइम बा। अरे टाइम काहे नहीं ना रे? अब का हुआ धान पीटे के बा रतिया में जाए के? अब नेवता मिला बा इतना तगड़ा, तो ओकर पूरा फायदा उठावा जाए आज की। अरे अम्मा, तू समझती ना आया हा, जल्दी से खा, निखरा ही इस कल्ले में खिसका। एहो देखी ना पावे अपने सब का, हाँ, फटाफट खा एकदम, चला चली घरे। अरे बनवरिया, का भा रे तहिका, का होइ गया बा? काहे इतना डरान है ते कांपत है? इतना बढ़िया नेवता मिला बा, एमा रियल के खाए के बा, त घरे जाए के बात करत है। हाँ बनवरिया, सही कहा ताई रे तोर बाबू। अरे ये नेवता जान ले बहुत भाग्य से मिला था। अरे अम्मा, नेवता मिला बा, लेकिन यक्के मनई के मिला बा। अब अपने सब आहे पूरा खानदानवा है। हाँ, यही के मारा हम कहत हई जल्दी जल्दी खाओ, निखर चला, केहू देखी ना पावे अपने सबका। अरे ई का कहत है रे बनवरिया, यक्के मनई के नेवता देहे रहा राम सजीवना? हाँ बाबू, यक्के मनई के नेवता देहे रहा। हम कहन कि नेवता मिले बा, चला वैसे कल्ले में खाए आवा जाए कुल घरे, एक दिन के राशन पानी बची जाए आपन। अगर बा तोहरे सब पूरा बंटाधार कइ दिया बा। तो कहा, इतना भीड़ बा, इतना रिश्तेदार आए हैं, अपने सब यहाँ कोने में आइ गए न, केहू देखे ना पावत बा। नहीं तो जो केहू देख ले कि पूरा खानदान वाले के यहाँ खात है अपने सब, तब घर मालिक से बताई दे। राम सजीवना तो जनती नहीं है सारे का, कितना हरामी बा। अब देख ले, पकड़ ले, कुल घर खात यही देख के, तो सारा अब बेइज्जती कइ दे सबके सामने। जौन इज्जत पानी बा, कुल यही माटी मिल जाए सारे का। अच्छा ठीक बा बनवारी बेटवा, हम जौन हमर से परसे है, वो का खाई लिया जाता है, फिर चला कल्ले में निखर चला जाए। हाँ, यही मारा तो कहा था, अम्मा जल्दी जल्दी खाओ, चला चली निखर चली कल्ले में हियाँ से। अच्छा तो खा जल्दी जल्दी पहले जौन परसे यहाँ सब जने। हाँ बहिनी, खाए रहो, खाए रहो जल्दी जल्दी, और खाए के निकर चलो। अरे मटर पनीरिया के साथे पुड़िया, मटर पनीरिया के साथे पुड़िया, हमइ लागै हो भैया बहुत बढ़िया, बहुत बढ़िया हो, बहुत बढ़िया, हमइ लागै हो भैया बहुत बढ़िया। अरे भैया ना सारे कहाँ से आइ गए? अरे बनवारी बेटवा, कैसा हियाँ कोना में हो लुकाए खात है? अरे कुछ ना हो छेदी काका, हरिया मसा सारे काटत रहे बहुत, तो यही मारे हरिया चला आयन हम। अरे अपने सावाई नुकलाया हो, हे दुल्हनिया बा हो। अरे छेदी काका हो देखा, बनवारी अपने अम्मा बाबू के लइके आए हैं बफर सिस्टम के नेवतवा खाए। अरे हाँ, तबे सुखवा। अच्छा बनवारी बेटवा, एक बात बतावा, ई कुल घर एक तोहरे नेवतवा मिला रहा हो, हमरे सबके खिया तो सारी राम सजीना एक एक मनई के नेवता देहे रहा। हाँ हो छेदी काका, हमरे खिया एक मनई के नेवता कह के आए रहे राम सजीवन भैया। एक मारा हम अकेले आए ही, हमार मेहरारुआ हो गया धरो रोत रहे, हम कहन, "जा, एक ना, ना, हुआँ एक मनई के नेवता मिला बा।" अरे, हमरे खिया पूरा घर के नेवता मिला रहा हो, छेदी काका। अरे हमरे घर घरान के हुए तो पूरा घर के नेवता तो रहबे करे। चुलिया उखारे के मारा मिला रहा नेवता, कुल घर के मारा तो आए खाए। हाँ, हाँ, हमरे पूरे घर के नेवता मिला रहा है। अरे आ बूढ़ा तत्ता तोहरा सबका ठिकाए गई बा। अरे छेदी काका, खानवा खाए लिहा हो। अरे हमारी मैया, ई तो राम सजीनो आइगा। अरे बोलत नाहीं हो छेदी काका, खानवा खात, मस्त बना बना। अरे रहि जा हो राम सजीवन भैया, मुँह हम भरे है, खानवा कैसे बोली? अच्छा, हाँ तो पूछत हई, खानवा बढ़िया बना बना? हाँ, हाँ, भैया, खाना एक नंबर के बनवाए हम, माने के परे एकदम। अरे, इतना बड़ा बफर सिस्टम मा तो हम अपने जिंदगी में पहली बार खात हई, जान लिया। हाँ, तो खाए आई लिया, ओकरी बाद जात के नेवता लिखवाई दिया, ठीक है? हाँ? हाँ, 151 रुपया से अक्का कम नाहीं लिखवाए के बा नेवता। हाँ, 151, 251, 551, 1051, यह वाला सिस्टम बा। वैसे कम में ई कहा 2111 वाला सिस्टम नाहीं ना, ठीक है? अच्छा ठीक बा भैया, लिखवाई दियब, लिखवाई दियब नेवतवा। अरे ई कोनवा में के के बटुर बटुर खात बा हो? अरे राम सजीवन भैया, चीन ना पावत है, बनवारी तो हुए, कुल घरे आए हैं। अरे हिया देखा, एका बनवरिया के सार एका। एकरे घरे एक मनई के नेवता दई के आए रहन तो होत देखा। सार अपने मेहरारू, सढ़वाइन, महतारी, बाप, कुल खानदनवा के लइके आई बा सार नेवता खाए। अरे बनवारी, धर्मशाला समझे हा का? अरे राम सजीवन भैया, वो ई बतावा सारे, एक मनई के नेवता दई के आए रहन तोरे घरे, तू सारे पूरा खानदनवा लेके चला आया हिया। अरे राम सजीवन भैया, गुस्सा ना हो, वो ज्यादा ना खाते हमरे घर के मनई भाई, बस एक एक दो दो पूरी खाए वाला है, उतने में का तोहार खाना खत्म हो जाए। अरे ये एक एक दो दो पूरी खाए वाले मनई। अरे ही देखत है सामने भाई, पूरा थरिया में भरा बा खाना, अक्को चीज, अक्को आइटम ना छोड़े होइहैं नन। अरे हम हिसाब से खाना बनवाए रहन, ये 500 मनई के, आ सारे 100 मनई खाना अकेले तोहरे कुल घरे खाए लिया था, तो कम ना पड़े खानवा। अरे राम सचिन भैया, कुल घरे के नेवता ना आए रहा हो इनके बनवारी के? या तुहूँ तो कहबा छेदी काका, कुल घरे के नेवता हम बाँटब हुआँ, एतना पैसा अफराद बा हमारी। एक मनई के नेवता दई के आए रहन। अरे, ई तो बनवारी हमसे कहत रहे कि कुल घरे के नेवता बा, चुल्हिया उखार। अरे सारी, हा नंबर वो ना बनवारिया सार। बतावा, अब देखे ना होए तो एक काले में खाए के निखर जात सार। अरे, ई के पूरा खानदनवा वैसे बा। एक मनई 10 मनई के खाना खाई लियत है। खात तो जौन खाबे करत है, ऊपर से इन्हन चोराई भी लेके जात है। हाँ, हाँ, राम सजीवन भैया सही कहता। वही देखे ना, वही दिना, तीन चार रोज भवा उनके राम खेलावन खिया, वहीं पकड़ा रहे एक बोरा खाना हो, कौनो भर के रखे रसगुल्ला, सब आइटम अलग अलग पन्नी पैक रहा सारे का। अरे, ई सब यही सारे करामात या, ई बनवरिया यह सार लई जात रहा खाना चोराई के। अरे नहीं हो राम सजीवन भैया, ऐसा ना कहा यार, बेइज्जती ना करवा, देखा था, मनई देखा था कुल। अरे बेइज्जती का करावे के बा, इज्जत होत तो सारे एस थोरो करत्या, एक मनई नेवता दे रहन, पूरा खानदानवा लइके चला आया है। अरे भैया आराम से बोला यार, राम सजीवन देखा था, पूरा नात रिश्तेदार कुल मनई देखा था, बहुत बेइज्जती हो जात यार। हाँ, राम सजीवन काका तो चिंता ना करा जाने, अब नेवता हम लिखवाए देबे 151 रुपया। अरे 151 से काम ना चले वाला बा जान्या, चल के सारे 1151 रुपया पहले नेवता लिखवावा, ओकरे बाद सारे तोहरे सबका जाए दिए। नाहीं तब यहीं बाँध के पूरा जतना बा जूठ बर्तन बा, कुल घरे से ही धोलुआउब। हाँ?